बड़की जिज्जी और ललका जिज्जी, दोनों जनी गोड़ धरी थी। खुश रहा, खुश रहा बहिनी, दोनों जनी खुश रहा। बड़की अम्मा नमस्ते। खुश रहा बहिनी सलोनी, खुश रहा। अरे ललका बहिनी, गइ रहू अपने बहिनी के देखे आइयो, तोहार बहिन सुने ऑपरेशन कराए हैं। हाँ जिज्जी, आए हैं, आज सबेरवे आए हैं। अब पथरी का ऑपरेशन करवाए हैं, उहे गए रहे देखे। अच्छा, तो कैसे बाटी, भले बाटी? हाँ जिज्जी, भले हैं, आराम बाटे, 3 दिन बाद निकाल देंगे। अच्छा, अच्छा। अरे दखिनहा बहिनी, ई आज अपने पड़ोसी से काहे झगड़ा कइलू हू? अरे हमारी जिज्जी, ना गति पूछो, ना गति पूछो उनके बाती के। हाँ, गए रहे खेत देखे जिज्जी, तो वही मिल गई वो भंडारी के मेहरारू, तो वही कुछ मुँहे से वैसे निकल गया। वैसे वो पूछी तो हम बतुआए लागे, और हमरे गाँव के एक जनी रही, सुनत रही जिज्जी। ओ आई हमरे बूढ़ा से कहे लागी, कहे कि दखिनहा गई है खेत देखा हो फलाने बहू से ऐसे बतियात बाटू। अब आए घरे त हमार बूढ़ा कर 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 लागी बोले हमें जिज्जी। तो हम कहे न दादा कौनो बात न चीत, अम्मा तोहे का होई के जो ना से बोले लागू। तो कही हम जानी त ना का तू गऊ ऐसे ऐसे फलाने बहू से कहे लागू। हम कहे चला पूछी पुछाई कराए दे, सही बात है झूठ है के तुमसे ही कहत रहा है। तब अपने बूढ़ा से बहुत पूछे जिज्जी कि के आके कहत रहा है, तब बताइन कि फलाने बहू आए रही हैं, ऐसे ऐसे कहत रही हैं। तब गए जिज्जी बहुत उनका हम बोले हैं, लेकिन निकली ना घरे में, सोई अंदर में रही। नाही दखिनहा बहिनी, उनका आदतियो वैसे है, लूकी लगावे वाला। वो हमरे घरे जब आवत ही ना, तो हम डेराते रही थी कि कुछ मुँहे से निकल जाए, हमरे अम्मा से बतावे कौन तू कौन करे। आ जाओ जिज्जी, ऐसे उनहु बाटे, ऐसे उनका पतोहो वही। आदत उनके सबका ना सही बा, एक बात जान ली जिज्जी। आए बहिनी, ऐसे परसलिया भरा है, कहाँ हमार गहनवा के चोराए ले गया, हमार गहनवा के चोराए ले गया। अब कहाँ मुल्ला, मौलवी, पंडित, एक ठी ना छोड़ी, सबसे बिचरवा कही गाड़ी। सबके लगे गई देखावे, कहूँ पाई ना, और कहाँ मिला, और खोद के गाड़े रही नीचे घरा में अपने। और नीचे गाड़े रही कि दादा कहूँ धरे उठाए रही, हमें तो लागत है धरे रही नैहरवा। झूठे हल्ला मचाए रही कि बुढ़िया जौने न जाने पावे। अरे जिज्जी जानू ना, और जौन बड़की काकी है, उनके दकाजनी के कोहड़ा तोड़ लगी रतिया के, तो गरियावत रही बहुत। तब बूढ़ा गई हमरे पूछे लागी कहीं का भा हो, तो कहीं के अम्मा पता नहीं के हमार कोहड़वा तोड़ लइया। अम्मा कुल बोए रहे हैं, नेनुआ कोहड़ा लौकी बतावे ये कौनो तौर तरीका है कि कोहड़ा लौकी ये सब ना छोड़े। केहू छुछेहरे घर के बिटिया होइहैं तो नहीं तोड़त होइहैं, आ इज्जत घर के बिटिया ना तोड़िहैं। अरे दादा, नेतहा काकी बोए रही ही लौकी जना छनिया पकने, तो बंदर आइस तोड़ के खाए लिस, केहू देखबे ना करिस। और नेतहा चाची उनका संग का गरियावत रही खूब, तो कहीं बहिनी हमका जिन गरियावा हम ना तोड़े तहा कोहड़ा, और उनका गरियावा, उनका गरियावा, उनका कोहड़ा तोड़ था, उनका लौकी। अभागा बहिनी जना हम गाँव छोड़ दी, हमका सुकून बाटे। कतौ केहू कोहड़ा टूटे, कतौ केहू लौकी टूटे, कतौ केहू जूड़ी उधेड़े, कतौ केहू बोखार। हम जना चौराहा बाटी, हम सब सोने का है हमरे लिए। आ जाओ हमार जीजी, राम धे जीव बियाई के बाटे, का बताई जीव बियाई के बाटे। अरे जीजी पूछा ना जवन हाल होई के बा ई गाँव का। काहे के ना चाही जीजी, ऐसे एक ठे मेहरारू गाँव के हमरे सलोनी पापा में झगड़ा लगवाए दिहिस है। और सलोनी पापा फोन कइके बम्बई से इतना गरियावे, इतना गरियावे। कहाँ जाए ये नैहरे, घर छोड़ के जइहें तबे हम आउब, ना त हम घरे ना आउब। बूढ़ा बोले, बुढ़ऊ बोले, कहाँ का बात बा दखिनहा, का बात होई के जौन इतना खराब बात होई के बाटू। अरे हमार जीजी, ऊ चोन टांग लगा रहे, ऊ चोन टांग लगा रहे, काव कही। हमरे दोनों जने में जब तक ऊ मेहरारू रहिस पटई ना दिहिस। अब भवानी जाए बहिनी, जे यही मेर करत अहिन, भगवान हैं देखत अहिन सब। संतोष करे के चाही, ठीक है। ऐसे हमरे झिंकू के बप्पा का एक जनी गाँव में ही हरदम भरे रहे और झिंकू के बप्पा हमेशा टेढ़े टेढ़ बोले। और बहिनी कौनो नीको बतिया बोलतू ना, तैसे जर जर जाते, टेढ़े बोलते। आ खनवा पनिया मांगते तो कहते, "देबू खनवा कि ना देबू?" इहो ना कहते कि अच्छा रहा खनवा खाई ले। टेढ़े बोले बहिनी, और कहे के ना चाही, ना बाटिन तब कितना नीके बोलत है ना, हमरे सब में पटी रहत है। दुई बात बोल दे तो उहो चुप मार के सुन लेते हैं, लेकिन उल्ट के जवाब ना देते हैं। हे हमार जिज्जी, कहे के ना चाही, दकानी का मनैवन के मिलत है, ई सब चुंगली उंगली करे पता न का मिलत रहत है। मनैवन के ई सब करे कुछ जैसे मिलत रहत है। हाँ तो और का बहिनी, छोड़ा ई सब बात तो होवा जा करत है। दखिनहा कौनो गाना सुनौती हो, तनी थोड़ा मन उसके खुश हो जाता है। अरे ये हमार जिज्जी, काहे ना सुनाई हो दादा? हे जिज्जी, जैसे तू कल भजनिया सुनाए रहू हू, वही हमके कहा कि भजन सुनाई दे। हाँ, हाँ बहिनी, काहे ना भजन सुना देते तो और बढ़िया रहत। कहवा गवाया हीरा मनिया, अब मन कैले त भजन। के मिला जात है, दू झोंक बतुआवा जात है, और गाना बजाना होइ जात है, दिल खुश होइ जात है। हाँ, काहे ना जीजी, यही बारे हमार जियरा मानत ना बिना तोसे सबसे मिले। कही थी जाई जीजी हरे से तनी दू झोंक बतुआई आई। अच्छा थो देखा जीजी, बहुत देर होत बाटे, चला जाए घरे। हाँ बहिनी, चला जाए अब। ललका जीजी और बड़की जीजी दोनों जनी गोड़ धरी थी। बड़ी मम्मी नमस्ते। खुश रहा हो बहिनी लोगन, खुश रहा जा।